किशन बेटवा। हाँ। हियाँ आओ बेटवा, हियाँ, हियाँ, हियाँ। का बा? बैठत बताई बेटवा। बैठ। कहा थे बेटवा, जो पैसवा तोका देहे रहे है, हाँ। ओका जाता लेता होता तो हम एक दूसर भैंस ले आए। अपने खातिर? हाँ। चला, ठीक है। लेता है पैसवा, घरे रहे, घरे का ठीक बाटे पैसवा। जा, नहीं लेके आओ। हाँ, जा, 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 जा बेटवा लेके आओ। ठीक। जा, जा लेके आओ। कर दे। कहाँ? जा बेटवा, लोग जा ससुर कहूँ घूमे जा रहे हो, जा। अच्छा, हम पैसवा लेके हाँ, आओ। जा तू पैसवा लेके आओ, जा ससुर, जा, अरे, जा। ध्यान देवा गया। अरे जा तू, ओके जा, जा सारे खेले फेले जात हो, चिमिर खिया, बहुत हरामी में ससुर। वो केतनो समझाउबे, वो मानी ना। वो घूमते जात रहे, वो कौनो किरिया के बता ससुर। का यार, का बचवा? ए किशन। ले भैया, जाई भाई, संझा हो जाए, दिक्कत हो जाए लियावे में। आवत है बाबू। आओ, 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 जल्दी बेटवा, जा। आवा यार किशन भैया, जल्दी लेके बेटवा। आओ, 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 जल्दी, जल्दी ले आओ बेटवा। जा, जा पैसवा। पैसवा बाबू छोटका ले चला गवा। रखे उ मेजिया पे। हाँ। हम कहे तनी हाथ मुँह धो ले, तो जाई रख दे। का कहा था? अरे बाबू, पैसा ले चला गवा। हाँ। अब हम जब बगल में पैसे ले जा है। पागल हा का बेटे? वो इतनी बड़ी रकम, इतनी रकम का करी ले जाएगा? 100, 200, 400 रुपया ले जा, ससुर खाए पिए करे, तो वो पैसे, इतना पैसा ले का? 100, 200, 400 चक्कर में तो आज धीरे धीरे इतना बढ़ गया, लेके चला। ससुर नालायक निकला, समझा? तू नालायक निकला। तू का जो ना कहे, बेटवा सही हिसाब से धरा। अरे बाबू, मेजिया में रखे रहे, तो नहीं, हाथ मुँह धो के रख दे मेजिया में का। चल सारे को देखी, चोर सारे को, वो सब को ले चल, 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 चल जल्दी चल। चल, लाए ससुर खराब कहो, दई दई के बात, समझे? ए, बहुत, बहुत बदमाश हो चुके, आज पाई जा बात, सारे कामो तो चला देखा नहीं, खर्चा कर दे। चल, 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 चल। मोबाइल भाई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बताइए, क्या सेवा करूँ? हमका मोबाइल चाहिए। कितने तक में चाहिए? 10 के 15 के बीच में ले आ। 10 जी। का हो? ला, अपने मन के मोबाइल पे राय ला, जौन पसंद होई ले ला। का पसंद होई? हमके तो 30,000 का मोबाइल चाहत है। 30,000 के? भैया, इनका 30,000 का मोबाइल दे, हम चलत है। अरे, अरे, रुका, रुका, रुका। आओ जरा। कौनो बात ना। कम तो नहीं पिए होगा। चला, ठीक है। भैया, कौन सा लिया है? वीवो Y23 है। चला, ठीक है। कितने हजार का है? 15,000। चला, ठीक। ठीक है, हाँ। बाबू देखत रहा? हाँ, देखत रही। यहाँ कहाँ घुसरा चला आवता, तो आप भयो है। अरे बाप रे, आईनी में गईनी फलाना बाप। अरे राम हो। भाई बनाए, भाई बनाए, भाई बनाए। कहाँ पैसा पाए? बाबू, बाबू जौन उ घर रखा रहा ना, हाँ। जौन भैंसिया बेचे रहा, उ भाई चुराई ली। अरे, कहाँ रहे ना पैसा बाबू लेके भगा? हाँ? चल, चल, चल। अरे, अरे, पैसा, पैसा, चलो, पैसा। पटक, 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 भाई। पटक, पटक, भाई। पटक, गोल, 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 पटक, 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 सुधारी। हाँ? चलो, पैसा, चलो, पैसा। ले, चलो, पैसा। चलो, चलो, चलो। आका हो, खड़ा, खड़ा, एक, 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 खड़ा कर, खड़ा कर, खड़ा कर। खड़ा कर। ए, मुड़ा, ए, मुड़ा, ए, मुड़ा। आहो, ए, ओ, सुना, ए, मुड़ा, ए, मुड़ा, बा, ए, ए, मुड़ा, बा, तू। ये तो हर भाई, ये तो हर पतोह हटे। पतोह, पतोह, पतोह बना है। पतोह बना है, आका हो, पतोह बना है। कहो, ये पहले बतावा, ये हमार नान के लड़का तोहका मिला है फंसावत बारे? हाँ? हम तो लेके ना फंसली, तो लेके हम फंसले। उम्र देखा दिया अपन, देखा दिया, उम्र देखा दिया। के, अब तो उसी मोबाइल खरीदवा दिया है। हम ना बोले रही मोबाइल खरीदे, कौन जबरदस्ती अरे बाबू, चला है। का चला, का चला, बहुत चलवा, ससुर तू। ए, ससुर के देखा ना, चित्ती के हिरिये से, हाँ, चला, ससुर का, चला है, मैं लड़की पटावे, मार के कान लाल करके। अब देखा था, अपन उम्र देखा, एकर उम्र देखा। देखा क्या? अरे, इतना चलत रहा था। फिर तू जब चलावा था, बाबू, एक मानी ना, अरे, ढंग से अरे, पकड़ के तेरे हम चीरी जाओ, चिमिर खियाऊ। रह जा। चला था, बताओ, ढंग से। रह जा। कितना बड़ा तू मोबाइल दिया यार, पैसे चुका दिया। मोबाइल, मोबाइल खरीद बोल दिया। मोबाइल तू ही कर। इतना मेहनत से मुर्गा फसल ले ले, वो डाल गए। हाँ? मोबाइल दिया। छोड़ पे। हाँ? गलती हो गई। अब चलो बे पैसा। नहीं। चलो बे पैसा। नहीं। हाँ, दिमाग का पैसा चलो बे। अरे बाबू, हमें एक मार दे। हमें एक पैसा दे। पैसा दे, पैसा दे पहले। पैसा दे। बाबू, कहाँ से पैसा चुरा के ले जाए ना? हाँ। अब कहो दुकानदार तोहरे तंगो ला शराब बा यार, नाम के लड़का के जोन है, मोबाइल जोन है, ये कहा तू? देखिए भाई साहब, हम दुकान खोलेंगे। अच्छा, ठीक है? हाँ। बेचने में, ये दुकान खोलेंगे, बेचेंगे। अब बेचे यार, कम से कम पूछे, चाहे तोर बाप भेजेगा, तोर भैया भेजे, आई पैसे तो ना कहाँ पाए? हमसे इससे क्या मतलब है? अरे भैया, समझे चाहे नान की लड़कियाँ आई, 20-25 हजार रुपये मोबाइल ले आया है। कहाँ से का पैसा इतना पास पूछे चाहिए, चल, चल। अच्छा, चल, उनकर कौन गलती बे? जब केहू आए, जब सही बात हो कहा था, जब केहू चाहे जे आए, उनकर बेचे काम है। अब तू थोड़ा पैसा भी हिसाब से रखे ना, तोहरो कान लाल कर दे। अब चल, निकल, निकल। कस ना। ए, डंडवा लिए, डंडवा लिए। हाँ? ए बाबू, बाबू, जा, जा। छोटवार भाई आटे, जा, जा। तुहिन ससुर दया कइके जो है, तुहिन दया के तो छड़ौबे कर दे। अरे बाबू, हम मार भी बोल दे। अब ना, अब ना करी, ना करी, ना करी, ना करी, ना करी। करबे गलती? नहीं, अब ना करी, ना करी। आज के जिम्मेदार तू ही ले फिर। हाँ, जिम्मेदार, ना। तू ही समझाएगा हम। अरे, अब ना करी बाबू, ना, नहीं देना, ना करी। ना कर, ना, ना, कान पकड़, कान पकड़, रुक, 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 कान पकड़, रुक, बैठ। अब मारे जी नौका। नहीं, उठ, बैठ। खड़ा हो, जल्दी, जल्दी उठ, बैठ। उठ, बैठ, जल्दी, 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 जल्दी। अब गलती कर बे, ऐसी गलती नहीं करेंगे। ऐसी गलती नहीं करेंगे। हाँ, चल, चल, निकल, निकल, निकल। निकल, रह जा, रह जा, रह जा। चल, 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 चल। रह जा। चल, तो निकल। चल, चल, घरे दे, आज इनकर घरे ससुर के हम बतियाओ, चोर ससुर के। पैसा ही इतना पैसा हम कमाए, कमाए लिया, लिया धरे राम। ई ससुर चिमिरखी जान जहान कहूँ नहीं। 20 साल के लड़की पटा के ससुर चलाता है, मोबाइल खरीद के दे बारे। अपने ससुर टिटहिरी है, सजान आई नहीं शरीर में। चलत की तो लाइमेट मार है। अब चलत है लड़की 20 साल के पटाए है ससुर। चला ससुर, आज घरे तोहका हम काटब। चला।